तू ही मोरे पियावा से, पियावा हो सुना ना हमरे, पियावा हो सुना ना हमरे, पियावा हो मोरे पियावा, खिड़की लगे बगिया लगउता हो बउरा हम देखबै हो, बउरा हम देखबै हो। केतना मजा मिलत है माई बने में। जौन हम सास ननद के सेवा करत रहे, तौन सास ननद उल्टे हमार आके सेवा करत हैं। बैठे बैठाए खाए के मिलत है, कौनो काम उम तो हमार सास ननद करे नाहीं देतिन, जौन माँगी तुरंत आ जात है। एसे ज्यादा और का खुशी मिल सकत है? अरे जिंदगी भर तो पतोह सास ननद के सेवा करबे करत हिन, अब ये मौका बा सास ननद हमार सेवा करें। ए छोटकी दुलहिन, लेव तोहरे लिए समोसा और जूस लेके आही। समोसवा खाए के जूसवा पी लियो। अम्मा, जूसवा के महकिया कैसन लागत है? पिए में एकदम ना अच्छा लागत। वैसहू दुलहिन, ऐसन अवस्था में महक वहक अच्छा ना लागत, लेकिन का करबू, लड़कवा तोहार कमजोर बा, डॉक्टरवा बताए बा पिए के, तब न लेके आही। महकिया वहकिया ना देखो दुलहिन, नकिया दबाए के पी लो। लेकिन अम्मा, एतना कुल्ले समोसवा का करे लेके आई है? तोहरे खाए के लिए लेके आही दुलहिन, और का करे लेके आही? जब तोहर मना कही, एक ठो निकार निकार खावा किहू। अरे खाए पिए रहबू तब न लड़कवा होनहार होई। अब जब माई कुछ खइबे पीबे ना करी तो लड़कवा होनहार कहाँ से होई? उ तो टिटिहरी के नाईं होई। अब जल्दी से खाए लो, चिक्कारा ना देखाओ, नाहीं तो ये बड़की मझिलकी अब्बे देखिहैं तो काव कहिहैं, हम जब माई बने वाली रहे तो कहियो बूढ़ा हमें समोसा मोसा खियइबे ना किन, आ छोटकी के देखो कुल खियावत है, ओका केतना मानत हिन। बड़की मझिलकी से हमार झोंटा नोचवइबू का? बताओ बहिनी, एक ठो ई पतोह बा, खाए के लिए हमसे केतना अदरा लगवावत है, आ एक ठो मझिलकी बा, अबे ओका खाए कहिब तो कहियो कहबे नाहीं करी कि हम नाहीं खाइब। अब बड़की, अरे राम हो, बड़की पाई तो ऐसन हबोट हबोट खाई, जैसे लागी कहियो नैहरवा में देखे नाहीं बा। हाँ, हाँ, चोरवाए ले, चोरवाए ले, सब हम देखत हई। का हो अम्मा, खूब चोरवाए लुकवाए के लाए के छोटकी पतोहिया खियावत हऊ। कहाँ चोरवाए लुकवाए के लाए छोटकी पतोहिया खियावत हई? का हम देखत नाहीं हई? अँखिया कान्हर हई का? देखत नाहीं हई कि पतोहिया के लाए लाए का का चोरवाए चोरवाए खियावत हऊ? समोसा लइके आवत हऊ, जूस लइके आवत हऊ, कुल लुकाए लुकाए देखत हई। कहाँ समोसा वमोसा लाके अम्मा दीन है? तै तो चुपे चाप रहे, अगर ज्यादा झूठ बोले तो। एक ठू समोसा का लाके दे दिया छोटकी पतोहिया का कि मारे है तोरे लोग छछुंदर होइ गए हो। समोसा लाए हैं, समोसा लाए हैं, समोसा लाए हैं। अरे तोरे लोग को नहीं का लाके ना खियावत रहे हम? काव कहू अम्मा, जब हम माई बने वाली रही, तू हमें काव काव लाके खियावत रहू? हमें समोसा मोसा खियावत रहू? और कहिया लाके खियाए रही जौन झूठ बोलत हऊ? ई उमर में झूठ बोलत हऊ अम्मा? ऐसन लागत बा जैसे खाली तोरे छोटकी पतोहिया बा और कोनो पतोह बटबे नाहीं किन, यही से ओका लाए लाए खियौते हऊ। अरे दुलहिन, उ माई बने वाली बा, और ओकर मनसेधुआ कमाए कमाए पैसा देत बा तब न खियावत हई। खाली वही के मनसेधुआ कमाए कमाए तोहरे हथवा में पैसा देत हईन, और हमार मनसेधुआ कमाए कमाए नाहीं तोहरे हथवा में पैसा देतिन, जौन छोटकी के चोरवाए लुकवाए के खियावत हऊ? तुहू के लाए लाए खियावत रहे, आपन मनई भुलाए जात है, खाली दूसरे ही के पीछे पड़े जानत हिउ। रहा दे ओतना कहाए के, सब जानत हिन कि केतना हमें खियाए रहू। हमहू सब जानित है, तोहार होए गए ना, यही से सब भुलाए गए। आम के सीजन में एक ठू आम के तरसाए दिए रहू बूढ़ा, अब कहत है उ सब तुम्हें खियावत रहे। इतना ही आम के लिए तरसी रहू तो काहे न अपने मनसेधुआ से मंगाए लिए रहू है? कमाए कमाए तोहरे हथवा में देते रहा। अगर हमरे हथवा में पैसवा देतिन, केहू न केहू से कह के हम मंगवाई लेत, कुल पैसा तोहरे हथवा में देत रहिन। ए बूढ़ा, ज्यादा हमार मुँह खोलवायु ना, नहीं रहा साहब, तोहर बखिया उधेर देउ। ए दीदी, काहे बिना मतलब के अम्मा से लड़ाई करत हयू? तोका तो अम्मा चोरवाए लुकवाए के बढ़िया बढ़िया खियावत है ना, तो हमरे लोग के बीच में तै ना पड़। काहे दीदी, तुहे नाहीं देत रहिन अम्मा? कौनो आड़े उनते तो है नाहीं, समनवे तो खड़ी है। पूछ हमरे लोग के देत रहिन कि नाहीं देत रहिन? एक पतोह के एतना देत हैं, दुई पतोह के देते नाहीं रहिन। रहा दे छोटकी, पतोह के लिए सास केतनो बढ़िया काम करिहैं ना, लेकिन पतोह के नजर में सास हमेशा खराबे रहथिन। एतना हमरे लोग के लिए किए हुई तो तुहू जानत ही, हमहू लोग जानित है। तीन पतोह नामे के हैं, खाली तोहरे एक्के पतोह बा। कहे रे, हाली हाली खा ले, नहीं केहू देख लेई। चिक्कारा लेके बैठी रहू, अगर ये खा लिए हो तो आज झगड़वा ना मचता है। अब तो जल्दी से खाए ले, कहीं बड़कियो न आ जाए। बताओ, खानवा बनावे में केतना देरी होइ गए, अब ये खाना बनावे बैठी है। ई मॉर्निंग वाला स्कूलिया ना बहिनी, बहुत तकलीफ बढ़ जात है। केतना अम्मा से कहे, "ए अम्मा, तनी हमरे बिटिया के स्कूलिया छोड़ी आउती, तेहरे हम खनवा पीनवा में लपटिया जाइत।" अरे बूढ़ा गइबे नहीं किहिन। जइबो नहीं करिहैं जीजी तोहरे बिटिया के स्कूलवा छोड़े। अगर स्कूलवा चली जइहैं तोहरे बिटिया के लेके, तो छोटकी के समोसवा के खियाई? बूढ़ा के हम लोग थोरो न पतोह है, बूढ़ा के तो एक्के पतोह बा छोटकी, वही हरदम छाए छुपे रहथिन। तो काहे के तोहरे बिटिया के स्कूलवा छोड़े जइबे करिहें? ना तोहरे ही बिटिया के स्कूलवा छोड़े जइहें, ना हमरे ही बिटिया के स्कूलवा छोड़े जइहें। वो आशा लगाए हैं कि छोटकी पतोहिया के बेटवा होई, वही के स्कूलवा छोड़े जइहें। और कहीं छोटकियो के बिटिया होइ गए, तब केका स्कूलवा छोड़े जइहें? तब स्कूलवा में अपने पढ़े बैठ जइहें। जब से ई घरा में छोटकी आए बाय ना, तब से त ई घरा में हमरे लोग के कदरिए नहीं होत बाय। जैसे लागत है छोटकिए उनके पतोह है, हमरे लोग तो उनके पतोह हइये ना है। लेकिन इतना जान रख मझिलकी, नया नौ दिन पुरान सब दिन, ई कहावत सुने है ना? अबहिन जेतना बूढ़ा छोटकी के लइके उछरत कूदत है ना, इन्हें पीछे पता चली कि छोटकी बढ़िया बा कि हमरे लोग बढ़िया रहे। बताओ जिज्जी, छोटकी के लिए अम्मा ऐसन समोसा चोरवा के अचरवा के निचवा जात रहिन, कहीं हम लोग देख न ले, लेकिन हम ठीके देख लिए। छोटकी के तो ऐसन खियावत पियावत हैं जैसे अकेलवे माई बने वाली बा। हम लोग तो कहियो माई बनबे नहीं किए। जौन मांगत बा कुल बूढ़ा लाइके देत हैं, और जौन ना मांगत बा उहो लाइके देत हैं। हमरे टाइम में दाल भात साग खियावे, दाल भात चोखा खियावे, सगवा प्याज बदाए खियावे। का कहे सगवा ढेर ढेर खाओ, तबे लड़कवा के मुड़वा में बड़वा ढेर ढेर आई। छोटकी के समोसा लाए खियावत हैं, जिलेबी खियावत हैं, लौंग लता खियावत हैं, बालूशाही खियावत हैं, जौन मांगत बा तौन खियावत चली जात हैं। अरे जिज्जी जानत है उ, पाँच पाँच ठो समोसा अम्मा लाए छोटकी खियावत हैं और सेव संतरा अलगे लावत हैं। और काव कहत हैं अम्मा जानत है उ जिज्जी, कहत हैं ओकर मनसेधुआ कमाए के देत बा, वही पैसा तो खियावत है, और हमरे लोग के जौन मनसेधुआ कमात हैं उ पैसा कहाँ जात बा जिज्जी? एक बात हमरे ई ना समझ में आवत बा मझिलकी, बूढ़ा बीमार रही, जेतना पैसा लाग हमही लोग के पैसा लाग। बूढ़ा अपने छोटके बेटवा के बियाह कराई, जेतना पैसा लाग हमही लोग के पैसा लाग, लेकिन तबो बूढ़ा हमरे लोग को ध्यान ना देथिन, खाली छोटकिए के देखत हइन। कुल कमी ना जिज्जी, बूढ़ा के छोटके बेटउए में बा। उनके बेटउआ कहा के नाई चाही का रे माई, खाली ते हमरे ही मेहररुआ के देखबे, दू दू ठो घरा में भौजाई हइन, ओए लोग के काहे ना देखते? काहे के अम्मा से कहा जाई, ओकर मेहररुआ बढ़िया बढ़िया खाए के पावत बा। अगर अम्मा से हमरे लोग के बारे में कही, तो उ जानत ना बा, एहमन से हिस्सा भौजाइयन लोग के बट जाई। तब ना अम्मा हमरे लोग के चोरी चुप्पे चोरा चोरा अपने छोटकी पतोहिया खियावत हइन, कहीं वही में से हिस्सा हमहू लोग न बटाई लेई। जाए दो जिज्जी, बूढ़ा जैसन करत हइन करे देव, हमरे लोग के कुछ उनसे कहाई के नाय बा। हमरे लोग के काम है खाना बनाए बनाए दिहा करी, अब बूढ़ा छोटकी खिया खिया मोटवावा करें। जब हमरे लोग के चाहत रहा तब तो हमरे लोग के साग भात दाल भात खिया के रख दीन, अब का करे जाई मुड़ पीटे आपन। तब तक जिज्जी तू खनवा बनाओ, जाई हम भैंसियन के सानी पानी दे के आवत है। बताओ, हमरे दूनो पतोहियन केतनी चल पेचही बाटिन बहिनी। एन्ने सोचत हिन कि बूढ़ा कैसे अपने छोटकी पतोहिया केतना देखत हइन। अरे छोटकी पतोहिया का हम नाय देखिब का तोहरे लोग देखत जइबू? तोहरे लोग तो देख के हरदम ओका जरते रहत हिउ। जे छोट रही मनई वही के ना ज्यादा मान जान करी। के जाने भगवान बिहान के का बेटवा दे दे, ओका पढ़ाई लिखाई के डॉक्टर बनाइब। देखो बहिनी, बड़की के दुई बिटिया हइन, मझिलकी के एक बिटिया बा। अब ये दोनों जनी काव चाहत हिन कि छोटकियो के बिटियवे होए, बेटवा ना होए, खाली घर से दहेज जाए, अब आवे ना। हमरे तीन ठो पोतिये बाटिन और एक ठो आपन बिटिया बा। अरे चार मिली बाटिन, चारों के बियाहवा करावत करावत तो हम बिकाए जाइब। अगर छोटकी के बेटवा होइ जात है तो जितना दान दहेज सब दिए रहे उतना लौट के चला आवत। और सपनो हम देखे रहे कि पोता खेलावत है, यही से नेकर इतना मान जान करत है, खियावत पियावत है। कुसुम, ए कुसुम, अरे कहाँ गए रे कुसुमी? ए कुसुमिया। का रे बिट्टी, कहाँ घूमत टहरत रहत है? ई नाय बनते अपने छोटकी भौजैया के लगे रही। जब उहाँ रहबे तब ना ओका देखबे, का ओका चाही, का नाय चाही, कुछ मांगत बा कि नाय मांगत बा। अगर मांगत बा, लाई दुकनिया पर से खरीद के दे दिए। का लाए के देई माई, बड़की भौजी, मझिलकी भौजी देखिए तो गुस्सैबो करिए। ओकरे गुस्सा से का होत है, ओन्ने ते गुस्सैबे करिए, जौन दूनो मिली के खाली बिटियवे बाटिन। बेटवा तो हमरे छोटकी पतोहिया के होई। देख बिट्टी, तोका समझाए देत हई, तोर दूनो भौजइये तोका केतना सिखइये पढ़इये, ओन्हन के बहकावे में तोका एकदम ना आवे के बा। अरे ई छोट पतोह है, पहिल पहिलौठी एकर होई, ओन्हन के तो होए होवाए गए, अब ओन्हन के का मान जान करे जाइब, यही के ना मान जान करीब। देख बिट्टी, जौन भैंसिया के दुधवा हम रखे है ना, जाए के ओका गरमा के अपने छोटकी भौजी के दे दिए पिए के। देख, ओमे पानी वानी ना मिलाए, समझे? अब बड़की मझिलकी देखे ना पावे, उन्हन के एकदम ना बताए। काहे नाय बूढ़ा, काहे नाय? छोटकी पतोहिया के भैंस के दूध पियावत है, मक्खन मलाई खियावत है, और हमरे लोग के दाईं का करत रहू? गरम गरम पसावन पियावत रहू, ऊहू हूहू किहा करत रहे, जूस पसावन लिहा करत रहे। अहो बूढ़ा, तनी एक बतिया हम्मे ई बताओ, का हमरे लोग तोहार दुश्मन रहे है, आ छोटकी पतोहिया तोहार आपन है, जौन ओका भैंस के दूध पियावत है? दुश्मन तू लोग हमार ना है, उल्टे तोहार लोग के दुश्मन हम हई। तब के जुग जमाना और रहा, उहे खियाए पियाए के मनई रखत रहा है। अच्छा, एकरे माने लागत बा हम पुरनिया होइ गए का? यही मारे तब के जुग जमाना अलग रहा। का तब के जुग जमाना में गोरू बछरू नाय रहिन है? अबे के जुग जमाना में गोरू बछरू बाटिन? जौन अपने बिटिवा से कहि के छोटकी के गरम गरम दूधवा पियावे जात हउ। एक पतोह के तो अपने कपारे बैठाए हउ, आ दुई पतोह के गोड़ के नीचे दबाए हउ। काहे कि जौन हमरे लोग के बिटिया बा, अरे तुहू तो केहू के बिटिया रहू, जौन आज सास बनी बाटिउ। हमहू तो केहू के बिटिया हई, मझिलकियो तो केहू के बिटिया है, तोहार बिटियो तो तोहार बिटिया है। आ जौन छोटकी के लियाए हउ, उहो तो केहू के बिटिया है, तो बिटिया बेटवा में फर्क का करत हउ? अगर ऐसे ही बिटिया बेटवा लगाए रहिबू बूढ़ा, तो हम तो भगवान से कहब, हे भगवान, छोटकियो के बिटियो दियो, ताकि तोहरे खानदान में खाली पोतिये पोती होए, कहियो पोता होइबे ना करें। अरे बड़की, तोरे सरापे से कुछ होए जाए वाला नाय बा। अब की पोतवे होई, हम तो पोतवा खेलाए के रहिब। वही देख देख तोहरे लोग जरा किहू।